ओहो, उड़ गयू। अरे का फुलवा के मजा लेत हऊ, लेतू न, जवन कच्चे दिन हग देत हऊ, एमन कौन फर परे? जा, इतना बढ़िया हमार फूल रहा, 10 पेड़ बोए रहे, आठ पेड़ गायब कइ देन, ये दुइ पेड़ बचा बा। इहो कहियो इहाँ कच्च दिन ही हगत है, अक्को बचे न। ए सारन कबड्डी खेल खेल हमार पैर छितराए ना आए हैं। काव करी, इहिम पूरा दिन बीत जात बा बटोरत बटोरत। अरे बकरे खसी बिकाई हो, होली निचकान में बेच ले जाओ। हे छोटू है। हाँ। काव करत है राजू, यहाँ आओ भाई। हम ना आए। अरे आजकल राजू का सुना थे, अब बता तुझे रहो। हाँ, तो, हाँ। सच है? हाँ। हम ही कहा थे। हाँ, तो फिर पहले। टॉफी लेबे? हाँ। अरे टॉफी लेबे ठीक बा, केहू खसी उसी ना तोरे गाँव बिकात है? हाँ, बिकात बा एक जने के। के का? बखेलू दादा का। अच्छा, हाँ, केहू के नाव बखेड़ू है, लेढ़ई वाले पुरवा में बा। हाँ। बखेड़ू दादा है ना बहिन? हाँ। उनके तो बड़ा तगड़ा ठीक खसी सुनात बा। हाँ, लेकिन उन बहुत सीरियस हैं, ओकर केहू दे ना पावत बा। का देना सारे खसियो के खरीद ना पावत बा, कौन देते ही ना है। अरे, केहू खरीद ना पावत बा। कितना दाम धरे हैं? चल देखी, हम खरीदबे ने। हाँ, चला। कौन है ये, कौन किन जाई, बता। आही जी, चला। तहूँ चलबे? हाँ। अरे, तोका टफी बाद में दे देबे, आए अब। टफिया हम ले खातिर। लेढ़ई दादा ना? हाँ, हाँ। बखेलू दादा। बखेलू दादा, अच्छा हो, लेढ़ई वाले पुरवा में। हाँ, हाँ। चल, ठीक। अगवा चलते हैं। हाँ? अरे हे भैया, हे। हाँ। अरे, एक्को देवई है, मतलब, बिकाए एक्को। तो, करे बच्ची? हाँ। कवन हमें बिचाए? ये बिचाए। चल देखी तेरे। हे राजू, ले बच्ची। छर्री, कवन ई। ई वाला, कू वाला? नहीं, ऊ ना बिके, ई बिके। हट तन की देख। अरे ना, अरे राजू, छुआ ना। राजू, कुछ हुए सोच जात ना दे, शंका चापे रहा तोर संग खाली बस। ना है राजू। तो का, कितना रखान बा एकर? 10,000। 10,000? 10,000? हाँ। 10,000 रखान है। अरे! ए राजू, बड़ा लंबा, तो एकर मालिकवा के है, तू ही है? ना, हमार भैया हैं। भैया, बलाई के लावा, तनकी देखी, तोरे भैया पटे सटे तो लई ले एक। हाँ, रुका। होली बहार, तीने पाँचे। ठीक तो देखात भाई। हाँ, का हो देखात तो बताइए? ठीक चल है बे, चल, जल्दी, जल्दी। हाँ। हो, ई के बे? ये बे, ये। छुए छुए ना? ना। भगा, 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 जल्दी। अरे ना, हीरा, छुए से का हो गया? हम यार लेबे, छुए से कुछ सोच ना, शंका है कि छुए से। राजू, छुए हुए ने कंकाल उंकाल ये रतिया चुराए ले जाइए। ना, छुए ना दे रहे। तो ये हम कहत रहे, दे देते ना। का दे? अरे ये मतलब खसिया अपन दाई हम लेहे जाई राजू, सुने थे बड़ा दिन से बेचत है और बिचात ना बा। लावत है नोटिया, लई जाते हैं। कितना रखान बा? 50,000। अरे मेरे बाप पर। ला के रखिया। तू 10,000 ही 50,000? अच्छा, तब ई वाला ना, हाउ वाला दे दे। ना, ये हमार एकर रेट और महंगा बा, वो भाई 2 महीने बाद बिकाए। हाँ, ये बात ही। ये सही लगा, ये दे दे यार, होली बाहर मतलब थोड़ा 9-10 करके ले जाए राजू। का दे दी राजू, हरदम दे दे, दे दे, का दे? अरे ये मतलब लल्लू सा। ठीक बा, दे दिया का? तो तोहू देबे तबे देब। 50,000 में कम न करबे? हमने का आठो आना चवन्नियो न कम होए। कुछ कम ले लो, 49 ले लो। ए भैया। हाँ। अरे बिकाई देते हैं राजू, ई कितना दिन का होई गया? राजू, दिन के होई 50,000 मिले। का 50,000 ना, 49,000 में दई दे। जा राजू, 1,000 कैसे खर्चा चले? ना। ए। का हाँ। समझे, दई दे राजू, लड़के सही होगा, पिचकारी फिचकारी खरीदे के होए, कम समझ के कुछ दई दे, ले जाई, हटा। चला, जब ऐसे हो, छुआ ना, 8 आना कम दे दिए। देखा, 8 आना में हमारे तो है 49,500, आइला 500 रुपये बयान पकड़े, कल आइए और फिर लेके जाबे, ठीक बा? करबे? हैं? हाँ, केहू के चाहे न, केहू दिहे दिन, ज्यादा पाई जा, दूसर के भाई बेच दे। हाँ, नहीं, दिहे दिन, चल भैया, दूसरे दुआर बेची।